घूमा तू जतना घूमी पाओ, छोटकी के लइका अकेला हम ही कह के मरी। ऐसा नाई हमरे घुमाए लाग है दीदी, कई दाई छोटकी कहिस कि घुमाए दो, घुमाए दो, घुमाए दो, तो हम कहन चलो अच्छा ठीक है, हमहू यही बहाने तनिक भर जीवान कैली, वैसा सहियर अम्मा पढ़ा लिखा नाटक करत रहन, बीमार होइ गा है। सुनो मुइला, बिहान जर्सी गाय बेच जाई, तोहरे दुल्हा से ज्यादा हमरे दुल्हा सेवा करी न जर्सी गाय के, ठीक है? ओकर जितना पैसा रही, पहले हमरे हाथ में आई। जौन दिया तौन ले लियो, चुपाई मार के तमाशा करके चार मनई का आपन उ ना देखायो। यह देखो ननियौरे भात खाए दोनों भाई गए रहे, बरोबर पैसा पाए रहे, बरोबर सामान पाए रहे, तो गइयो बेच के बरोबर पैसा लिहे भाई। हो देखो मने भतवा खवैया गइया मिला तो दोनों जनक बरोबर होई कि नाई होई? दीदी ला, जर्सी गाय बेचे तो पुछिया ही हमार रही। आ चुप रही, अभी बेच जाए दे तब लिए पुछिया ही तो और। देखो मुइला, तोहरे दुल्हा तोहरे पिछमा चला गए रहे ससुरारी और जाए के वहीं धान बैठवाए ना बप्पा के और 10 दिन लीली ना बैठ के और हमरे दुल्हा यहाँ कई कई अकेला मरी ना, जानियो। हम बाऊ नाई जानी त का करते, हम गाँव भरे से पंचायत बोलाइबा, हाँ नाई तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी सबसे कहब कि बताओ देखो ये ठगत ही। हरामजादिनिया नहीं का, का ठगी थे रे? काम काज के दाई जो चोरवाई के चली आई है खेते पर टहराए। पूरा माटी का बर्तन ये जौन हाथ में लिया है, गगरी सगरी उगलहड़ कुल्हड़। कुल रगड़ी रगड़ी माजन है, बूढ़ा लोग कह दिए रही। सकल है ना सूरत है, ई तो कहो हमरे ससुरे मतू बिया उठी कि तोहरो बसर लाग गए। जैसे यह बतिया तू कहतू ना, यह बतिया हमहू तुहा कह सकी थे कि तू हमरे ससुरे मा बिया उठियो। ना तू उनके ससुरे में बिया उठियो, ना तोहरे दोनों जनी हमरे ससुरे में बिया उठियो। हाँ, हाँ, अभी उन्हीं कचवावत ही, तब तू कचवायो। खाए, खाए सब है मोटात ही। ए, खाए पिए तो तू ना निहारे, बताई दिया थाई। यार तनिक भर जो चिक्कन भाई ना देखा लायक होई गए ना, तो हरियो तू। तो नाई सोचत हो तू मुइला कि इतनी ऐब ही रहियो, शरीर तोहरे ऐब है, मुँहा ढाका सरदम तहार बाबा रहत है। और तहार हम बड़ी बहिन होई, अपने देवरे से तहार बियाह कराई दिहन, तो तुहे तो ना सो वैसे एहसान माने के चाही। तब तू उल्टे कुल मा पटीदारी करत हो, पैसवा हमहू बराबर चाही हई हऊ। आ वही, या घर मा दुई बिटियन का बियाह ना करे चाहे जवन होई जाए, दादो माई ऐसे रहे कई दिन, पछतात तो हई। ई सड़किया पर कवन पंचायत करे हो, तोहरे घर दुआर मने नाई है, है रोटवे रही गए। अच्छा बुढ़ऊ सुनो, जौन पंचायत होत है कि नीक भर तू आई गयो। अच्छा ई बताओ कि हमरे जौन ये छोटको बहिनियो खड़ी ही मुइला, ये अपना गई नैहरे, तो के फोने से सेटिंग मारी मर्दो पहुंची गए। अब गए वहीं देवरो हमार मौज करी दस वज। मर्द हमार गाय का चलाइन, खवाइन, नहवाइन, कुल किहिन वकर। 10 रोज, 15 रोज बेसी वह किहिन सेवा। अब आज घरी गैया का गहकी लागत है तो गैया बेचे खाए। तो थोड़ बहुत पैसा हमरे दुल्हा जो तो ढेर लैनी है, तो इनके काहे खलत है? खाली घूमे के सिवाय औरो कुछ कब्बो देखो हमरे देवरू का करत? यार वार केहू मिल जाए, आम बाम करे लागत है, बतुआत है खाली। लागत है अब निबही नाई दोनों बहिन मा। अब देखो बुढ़ऊ बाबा, अब गाय बेची नाई जाई। 10 रोज, 15 रोज हमरो दुल्हा गाय का कई दे जौन करे खाए, बात बरोबर होई जाए। ओकरे बाद मा तब गाहकी आवे और गाय बेची जाए, गाहकी रोक दियो। ओ, कैसो कैसो गाहकी लगाई गा, गाहकी बेच दे बढ़िया ही। के कहे रहा तोहरे दादा माई से एक्का घर मा बियाह कई दिया, रोज बाझा रहत है। हे, यह बुढ़वा से का करे कुछ कह जनी कहा थी अपने वाली दुनिया है। परी गयू नाते बाते बिटिया ना, ये बही सोटवा से सोटहरित। हे बुढ़ऊ, मने तू हमरे बहिनिया का सोटहरबो हो? रह दे दीदी, चिंता ना कर, सोटहरी बुढ़वा तो उल्टे लठिया घुमाए देबे ही कोपरा। दोई कई दोनों जहर का पियण ही। यह तनिक चिरकहवा वाली कुछ समसोझ बाय। कौने आलम दादा वे तुहे सोझ सम देखात ही, बाई ही मुँह तू हल जाओ। देख ले बुढ़ऊ बाबा, हमें तो लागत है सही नाई निभाई। हम ऐसे रोज रोज अनका टाप नाई सह पाइबे, रोज ऐसे सुनावे नी, झगड़ा करे नी। जब तोहरे दोनों बहिन मा नाई निभात है, तो 6-6 महीना करती वसरी परी नैहरे चली जाल करो। का हो जाई नैहरे, जो नैहरे चली जाई तो एक जने मरद हमरे यहाँ पीछे चल देला वनहू। वनही के नाते नाई रह पाई तो नाई तो हम तो जाई तो सही ना झांकी 6 महीना। चला जाइए पीछे रहे नाई देता, साथ में ले आलावा ना। देखो बुढ़ऊ सुनो, जुलाई बीतत है, अगस्त सितंबर बीते, ठीक है, चल दिया अब अक्टूबर में हम अपने नैहरे, काहे से कि जाड़ा में हम ससुरे में नाई रहब, नहाए नहाए पछिलहार में बनावे खियावे करती सबका। यह देखो आपन दाव लगाए ही, जाड़ा में ये निकरी जइहे नैहरे, हम मरी अकेला ससुरे में कई कई। ई तोन्हरन का पटीदारी ना, घर भर खाए बिना मरी जइहे हमरे। या बुढ़ऊ, चिंता ना कर, हम हई दिया करब, खा लिहा, थोड़ बहुत सीख लिहा ही आवे लाग। अउ अपने नतिया से हमार बियाह करा दियो झिनकुआ। ओ देखो हो, इनके बियाह अपने नतिया से झिनकुआ से कराई देबे। दुई जनी होई गई एक घर मा, यहीं आई के खाना नाई मिलत है, रोज झगड़ा करत ही, एक ठो तुहूँ आई जा बीच मा। बस जौन जूस पसौन मिलत है, उहो बंद। देखत है दीदी बुढ़वा का, 10 घंटा पे एक बात बोलत है। एकर बियाह तो हम अपने नतिया झिनकुआ से तो नहीं होए देब, चाहे जौन हो, जहर का पियड़ी बा बुढ़वा, बुढ़वा करैली हरदम हम। चलो अच्छा, आज के बाद से बुढ़वा नाय कहब, जमनका कहब। हे जमनकू, अपने नतिया से हमार बियाह करायो। ई जतो छोटकी बहिनिया तहार बियाह के घर मा आई गए, तो जल्दिए हमार मौत होई जाई, हमा पता है। तो बुढ़ऊ और केतना जीबो तू? रहे दो बुढ़ऊ बाबा ना, लड़का ही अभी अकेले ना आई है। और गैया जहाँ तक होई गैया बेचे ना दिहो बिहान। गैया तो बिकाई अन्यू पन्न्यू, चाहे हमरे तोहरे में बाँट होई जातो का। अरे तो अच्छा देखियो बिहान, इतना सोझो नाई है, तू बेच के देखाओ। चाहे बेचे चाहे धसा, हमें का एको रुपया दिहा कि अब परी दुई बहिन के बवाल मा। चलो छेदी अपने राही। ए बुढ़वा, देखिए मेरिया बाज के गिरे ना, नहीं मरी जाबे। हम जात है यहाँ से, तोसे बोला लायक हइये नाई है। हाँ, तो हमहू नहीं तोसे बोला बिना पटा नहीं जाती हूँ नहीं, हमहू जाइत अपने राही। चल रे छोटकी। चलो, बिहान गाय बेची जाई तो पुछिया ही हमें मिली।